कलुआ रे, अभी तक एको गहकिया नाहीं आए रे कलुआ रे। काउ कही कलुआ, अभी एको मिले नाहीं आए रे, कौनो मिले खरीदे नाहीं आए सब्जिया दादा। सुबह से बैठी हैं दादा, अभी तक नाहीं कौनो मिले बिलगाने, कैसे बिकाई सब्जिया? बड़की अम्मा, ऐसे बिकाई बा, ऐसे सब्जिया बेचबो तो कोई गहकिया ना आए, चिल्लाए पड़त है, जानियो? ऊपर से मारे बैठे कोनो गहकिया आइए ना। का करी तब कलुआ, कैसे चिल्लावा जाता रे? तनी सिखाओ तो। पहले एक बारी चिल्ला देखी तू कैसे चिल्ला तू बड़की अम्मा। सब्जी लइ लो, सब्जी लइ लो, पिल्लूर वाला सब्जी लइ लो, सब्जी लइ लो। हे बड़की अम्मा, ई कौन मेर चिल्ला तू बड़की अम्मा? ऐसे चिल्लेबो तो उल्टे गहकिया आवे छोड़ के भाग जाइए, जानियो? तई प्यार से गाना वाना गाय के सुनाओ, तनिक बढ़िया से, बढ़िया सुनाओ, बोलाओ बढ़िया से। जैसे एक दिन मछलिया बेचे गई, बढ़िया बढ़िया गाना सुनाई तो कौन तार मछलिया के छिमा फुर होई गवा रहा, कुल बिकाई गवा रहा। ठीक है भैया, लाओ गाई देखी आवत है कि नाहीं। ए भैया बाबू लइ लो सब्जी ताजा ताजा, ए भैया बाबू हो सब्जिया लइ लो ताजा ताजा। अरे मोटकी के सब्जी अभी खुआई दो बच्चा हो। ओ मोरे बलमा तू लइ लो सब्जी, ओ ताजा ताजा गोभी लइ लो, गोभी लइ लो मोरे बलमा, सब्जी लइ लो मोरे ललका बहिनी, चली आओ अपने जीजी के बोहनी बट्टा करवाई दो। लइ लो ताजा ताजा सब्जी भिंडी गोभी लइ लो, लइ लो ताजा ताजा सब्जी भिंडी गोभी लइ लो। अरे गजरा तो लइ लो, खोवा डाल के गाजर का हलवा बनाई लो, बनाई लो बहिनी। हरा हरा गाजर नहीं, ऑरेंज कलर के गाजर है, हरा हरा गाजर नहीं, ऑरेंज कलर के गाजर है। उमे खोवा और चीनी और काजू बादाम डाल के खाओ। अरे जीजी, ई कब से सब्जी वब्जी खोल लियो दादा? सब्जी वब्जी दुकान तू कब से खोल लियो? बतैबो नाहीं करियो, उद्घाटनो नाहीं करायो कि ला लड्डू उड्डू बांट दी। चुप्पा चुप्पा खोल लियो। का बताई तोहर बड़े जन के हालत बहिनी, बैठे बैठे खात, आजकल कुछ काम धंधा नाहीं है बहिनी। काउ करी, कैसे घर दुआर चली? तो हम कहे लाओ कुछ हम ही करी दादा, ये ना करिए, इनसे कुछ ना होई। मर्द का जात तो मर्द के जात रहत है, कुछ करे लायक ना रहत है, सब मेहरारू के ऊपर थोप देता आजकल। काउ करी, ना करी तो कैसे लड़कन बच्चन का पाली बहिनी? तो कहे ला सब्जिया दुकनिया खोली हूँ, मरत नहीं चला, तब काउ करी हम? अरे जीजी, काहे चिंता लेतू हमार जीजी? धीरे धीरे चली जीजी सब्जी दुकनिया। अब देखो, अब वो आवत है ठंडी, अब सब्जी उब्जी उतना नहीं मिली। अरे गर्मी आवत है, ठंडिया तो अब गवा जीजी, हमहू भुलाए जाइत है। अब गर्मी आवत है, अब वही आलू सोयाबीन, वही आलू सोयाबीन खाओ। और बढ़िया बढ़िया सब्जियाँ तू लेके बेचबो जीजी, तो तार सब्जिया इतना बिकाई कि काव कही। अरे दुनो जने बहिनी चली आई तो हमार बोहनिया कराए दो बहिनी। सुबह से बहिनी एको बोहनी नाहीं के, मुँह पिराए लागत चिल्लात चिल्लात। तू ही दुइ जने कराए दो बोहनिया। बताओ का तौल दी, का ले जाबो आज, का बनेबो? काव कही जीजी, हमें रिचार्ज और सब्जी उब्जी पैसा नाहीं खर्चा करे पड़त है, सब उन्हीं लायक एक्स्ट्रा धई देता है। हाँ ललका भतार काटो नहीं के, अपन उमरिया पहले देखो, कौन बात बतुआत हो तू? अरे मैं सब्जिया ले लेती हूँ, जे दिला रख देती हूँ, तो का होई जात? सुबह बैठी रहना इतना देर, इतना बढ़िया बोलन बतुआई कि ले लो सब्जिया बहिनी, का तौली? लेकिन तू लगा भतार काटो लगा नखरा मारत हूँ। आज हमार ढला हमार दिना, तो तोरे दू जने देखावत हूँ। हाँ भतार काटो नहीं के? अरे जीजी, ये सब ना दीदी, सब टेंशन ना ले जीजी, अब हम सब्जिया ले लेते, तार बोहनिया कराई देबे जीजी। अरे ललकी ना ली तो हम तो लेबे जीजी, ललकी जाए दो, ललकी करे तो बहुत मजाक करती, हम लेबे सब्जिया। अरे जीजी, तू हूँ सीरियस ले लियो जीजी, हम तो मजाक करते हैं जीजी, तू हूँ जाओ जीजी, हम तो इतना डरवाई दियो जीजी, अच्छा नहीं चिल्लाए लागियो, काहे ना लेबे अपने जीजी के सब्जिया? तो बड़की अम्मा सब्जिया तौल दी, कै कै किलो तौली, पूछो का का ली है? हाँ रे, कलुआ पूछी थे, रुक जा। का लेबो ललका बहिनी, बताओ दखना बहिनी, का तौली? 1 किलो गोभी, 1 किलो आलू दे दो जीजी, और 1 किलो प्याज दे दो, 1 किलो टमाटर दे दो। जीजी, हमें दे दो 1 किलो भिंडी, और दे दो 1 किलो आलू, आधा किलो प्याज दे दो, आधा किलो टमाटर दे दो हमें, और एक पाव हरा मिर्चा डाल दो। ठीक है बहिनी, तौल दी थे। तौल ना कलुआ, जल्दी जल्दी तौल, हमार बहिनिया लोग का देर होते वहाँ बनावे कोई खाना, जल्दी जल्दी कर। ठीक है बड़की अम्मा, तौली तो है बड़की अम्मा, कितना जल्दी तौल ली? सुन लो भैया बहिनी बाबू, सब्जी चाहिए तो अपने मोटका जीजी के लगे चले आयो। डिस्काउंट में एकदम बढ़िया फ्रेश ताजा सब्जी बेची थे हम, वो वाला सड़ा गला सब्जी हम नहीं बेची थे।